कहा था बीड़िया उड़िया ली ना? यार, अब तू बतावा यार, हियाँ हम सीढ़ी बांध के लेके आउब यार। ला भैया, पानी। कहो जीजा। हाँ। तू तो कहा यार, जो ना पनीर या है यार, और अचार रोटी। चूना लागे फिर। अरे, वह दुकानी स्वाद है, चूने तो लाग। चूना ना भैया, अबे ही रही थे। अरे अबे चूना लगाउबे इनके, एका कहत है। एक्को जने बगियन देखाई गया, काट के बहाय दे तोका सबका। अरे, अरे भाईवा, जय राम, जय राम। कौन दया राम है यार? दया राम नहीं यार, जय राम। अच्छा। हाँ, और कैसे चले? यार, कतौ हिले उले ना भैया। हमका लागत अबे दवाई नहीं कराया तू, काने का है? ना झराए है यार, तीन दाँव झराए जानता, पेट बहुत खराब हो गया भाई वो दिन। अरे यार भाई, यार हमार कहे के मतलब है कानवा के दवाइया ना कराया का? नहीं, चल दिया है, चल दिया है। चल दिया है। दवाई चल दिया, दवाई में कसर ना है यार, जानता कि ना है? हाँ। और ये कौनू मुँह? कौनू मुँह? दीदी हियाँ जात रहो नहीं। अच्छा, अच्छा, रिश्तेदारी? हाँ यार, दीदी हियाँ कहा दे, तू कहता ससुरारी यार, ऐसा बात ना करो, करो यार। ससुरारी ना कहत ही यार, रिश्तेदारी हम कहत ही तो। अच्छा, और अपने सब बढ़िया है? हाँ, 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 हमरे सब बढ़िया है। और बतावा, का हाल चाल है तोहरे अम्मा बाबू का है? भले हैं। भले हैं? हाँ, एकदम सब टनाटन। गेहूं वहूं काट ओट ले है कि नहीं? कौन काट यार? अरे हम कहा के मतलब है गेहूं वहूं काट मार ले है कि नहीं? तब भाई, 10 दिन पहले तो कटवाई गए भाई, अनाज उनाज सब कोनिया धइ ली। अच्छा। हाँ। तब हमू यार लौका। बगिया मा फरा है यार, तोड़ लेता है गदेलवा, सारे मन में ना करते हैं दोपहरिया में आई। अरे, कहा तो आम फरा है, गदेलवा तोड़ लेते ना आई के। अच्छा। हाँ। तो यार, हम कहा था यार, वो बांध दे टटिया ना। टटिया ना, सोचत है जौन आटे आरी आरी तार घेरा दी। अरे यार, ये बतावा। का? यार, तू प्यार करबे तो कहाँ वो रखा है यार? अरे, हमार कहा के मतलब है तार घेरा दी आरी आरी। अच्छा। हाँ। चलो ठीक है, तारे में भाई पैसा बहुत ज्यादा लागत, हम 5 बिस्सा में लगवाए, हमका पता है। हाँ। बहुत ज्यादा यार, पिल्लर लाओ, तार को सब बहुत जान ले, एकदम मूड़े जान ले, पसीना नीचे चले। अच्छा रहबे दो चार दिन? दो चार दिन कहा था का? हाँ, हाँ, कहते रहबे दो चार दिन। हाँ, हाँ, ना है यार, देखा भाई, असल में यार घरा बहुत है काम। तो हम कहे तनिक जौन आटे फुर्सत पाए जाए, हाल चाल ले आई। अच्छा, चला ठीक है, चला फिर अबे हमका लागे टाइम। ना, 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 देख लो, रखा लो, आम के बात क्या जानता है? ठीक है, जा। चल, बतावा ले, पेड़ में इतना आम दिखाता है, अब आम ही ना दिखाता है। सब सारे तोड़ लइगेन। एकरा हमरे दिन भरे में उहे सुसुआ कहि दे बस, इना दुपहरिया में आग बगिये में रही। जय राम जीजा। जय राम, जय राम। कैसे चला? कहाँ हिले यार, अबे तो यार बैठते ही। कहाँ पे कैसे आवत हा? रोडे से। ओ यार, अरे रोडे से ना कहा था हम, कैसे हियाँ आया है? यार देखा था ना, साइकिल से आए हैं। अरे साइकिल से ना कहा था ही। तो? कौनो काम से आया का? ना, घूमे आए हैं यार। अच्छा। हाँ, अरे असल में गेहूं वहूं काट मार ली रहे, हम कहे चली चली घूम ही आई तनी। और सब भले हैं? हाँ? अरे और सब भले हैं? सब एकदम टनाटन है कि न्योता ये दबाइ खात हा। बूढ़ा हमरे भले हैं? हाँ, हाँ, भले हैं। चला ठीक है। का भा? कुछ यहाँ देखा था यार, एकदम चमकाए के निकला है। हैं? अरे एकदम चमकाए के निकला है। का चमकाए ही यार, अब वह तुम बोली बोलत हा, ई ना सोचबे का सेठ दई दी कबो। रुका, तोहरे दीदी बोलाए, शरबत उरबत मंगवा दी। यार जीजा है एकदम अब लंठाई का यार। पहुँचता ही मान यार, सरपत बार मंगा देबे यार, छान हम खलो। अरे सरपत ना कहा तही। तो? अरे पिए बिना शरबत पानी। ओका तो पीबे करबे यार, अब गर्मी है ना। हाँ, घामे सब तो है। हाँ। सुनत क्या? अरे भैया, हाँ। और? और सब ठीक है? बियाहवा का सेट बन गया है? यार देखा यार, बियाह हुआ वाली बात नहीं। अरे कइ लेबे, फायदा में रहबे। यार फायदा नुकसान ई सब जानता है, बहुत बेकार चीज होत। भले आ भैया। हाँ दीदी नमस्ते। नमस्ते। हाँ, कब आया हा? आय? कब आया हा? अबे पहुँचबे भाई तन देर भा। कहा था, चीनी वहाँ घोल लाओ शरबत। चीनी है ये ना आता। No, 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 no. कहा था भैया? का? साले साहब, हाँ। पानी काटो के मारे घर में का भूखान हो गए, सीधा खाना खाए लिया। ये जवन समझत जा भाई, ये कुछ तो चाहबे करी। अरे पनीर रोटी। अरे यार छोटी ना आया भैया। रोटी कहा थे, रोटी पनीर। अच्छा अच्छा, मंगाया था फिर यार, आलती पालती मार बैठा थे। वो चुप गवा बात है। अरे वह जौन काल वाला है। अरे बासी खाना दे पे वो अरे बताओ। बाबा जान न पाई है गर्मी में। माँ भाया बाटे को बासी ते बासी खाना खवाई, बतावा ता, ले जा दुकान पर कुछ खवाई लावा। अरे ले कहू, खाए ले भुखान है। लावत। का भवा हो? लावत नहीं, लावत नहीं। अच्छा। असल में अपने अपने रखे रहे ना पनीर, ऐसी लालच लागत जाते। वो का अपना भी ना रखे यहाँ। अच्छा। कहा था बीड़िया उड़िया ली ना। यार अब तू बतावा यार, यहाँ हम सीढ़ी बांध के लेके आओ यार। बीड़ी ना कहा था, बीड़ी कहा था, बीड़ी। चुप मारा यार, कहाँ हम बीड़ी पी थे, बात करत है। रखत रात रहा, पहले देखत रहे हुए। ला भैया खाना। कहो जीजा। हाँ। तू तो कहा यार जो ना पनीर या है यार और अचार रोटी। रोटियां खात रहा, पनीरिया ला देती हैं यार। यार जीजा बासी रोटी देता, अब यह बचा है दीदी खाई हमका। एमा देसी घी लागा है। देसी नहीं विदेशी लागा है, बात करता। एका खा ले भैया, जा भाई दुकानी पे खा आया कुछ। ना, वह दुकानिया पे लिया चले बस। अरे खाए ना, भुखान हो गए। ना, हम भुखान ना है। अरे बहनी घरे खाए क्या है? यार देखा भाई, यार ऐसा ना खवाओ जीजा, जानता कि नहीं, बीमार पड़ जाई। चलो ठीक है, ले रख दे, हम जा रहे दुकान पे। पहले कह लिया चला जा दुकान तो ना सुनता, उहे एक ही रोटी बासी खवावे चला है। अरे तनिक घीना लगा ले, तू तो झूठ बोल रही है। आप घीना लगा ले, सुलगी रोटिया ये खाइए घीना लगाई के। महका लागत तनी। मजा आई ना? मजा का भाई? नमस्ते भैया। अरे यार, कौने रास्ते? रास्ते ना भैया, नमस्ते। अच्छा, अच्छा, नमस्ते। अरे भाईने हैं हमारे। हैं? भाईने हैं। अच्छा। कहाँ मामा है? हाँ, कहाँ जाता है? का खात ही यार, है लिया के रहे, बासी समोसा खवाए। वो दुकनिया हमारे रहे ना, हमारे छाने रहे ना, वो ऐसा बताओ तो। पता ना तोहार रही कि तोहरे क्यों भाई वो एक रही, हमका का पता। भैया, जितना बड़ा तू सब बतियाए डाया ना, हम इतना ना कह रहे, हम सिर्फ कहे भैया कहाँ जात है यार, तू पूरा खाए वाला यार, पूरा पोल खोलत है यार। यार असल में इनके घरे जाते ही ना। अच्छा। हाँ। चली? का हिलबे? अरे कहा तई चली घरे के बे बतला दे, चीन्हत हन तक नहीं? तनी तनी चीन्हत ही यार। जानत है कि ना हमका? हाय। जानत है कि ना हमका? ना, तनी तनी जानत ही, जब वह दीदी के पहल दागा रहन लिया आया भाई। हाँ। ठीक है पहचान फिर। का? कुछ लाए हुए ना आया है? हैं? खाए हुए ना लाया कुछ? ना, कुछ ना लाई, तो दोपहर में ऐसे निकल ली यार, हमके तनी टाइम पास है। तो मतलब हियाँ खाए आया है? ना जाब ना यार। अरे जाए ना कहत है यार। खाए आया हियाँ ना। यार अब बहनियों खाबे करब यार। खवाए रहे दोपहर, वो वहीं फिर खाए। कहाँ चूना लागे फिर? अरे वह दुकानी स्वाद है, चूने तो लाग। चूना ना भैया, अबे ही रही थे। अरे अबे चूना लगावे इनके एका कहत है। का इनके चूना लागे यार, बासी रोटी होता ही तेरा नहीं तोड़े यार, टूट के खट खट। अब की चलता है मशीन बनवा दी, पहले हमारी बेइज्जती होती है। कौन सीन? अरे यार मशीन बनवा दी तो है काने, हमारी बेइज्जती करावता है गाँव। बनवा दे यार जी, ये तो सही अच्छा आदमी कहाँ मिली है यार। अब के इनका आरी वाला रोटी, मतलब कि इतना मजबूत है ना, आरी से काटे हैं। हाँ, कहाँ आरी से काट रहे वाली रोटी? हम चला जा तुरंत ही जा। ना रिसिया जी ने तो यार दिलदार आदमी। चला, चला।